तो गर्मी आइ गवा, बड़ी सांसत है, हवा पियले है धइ कर। यहाँ का करत हो अकेले? कुछो नाही, बैठा रहन सत्यार, का करब का। अच्छा, वो हम सोचत रहे ना आज कि जैसे अपने लोग आके यहाँ तो बस गए हो है। अब यहाँ ना केहू जानत हो, ना पहचानत हो। मान लो बिहान के कुछ काम लाग जाए तो केकरे लगे हम जाबे? अरे तो तुहे जाए कौन जरूरत है, कुछ काम लागी तो हम जाबे, तू काहे जाबो? अरे नाही, अब जैसे नून तेल घट जाए तो मतलब पड़ोस कर हाथ में तो मांग लियो। एक जने मिला रहे हमें होटलवा पे यहाँ। हाँ। 5 दिन पहिले। अच्छा। दो तीन चक्कर मिले, बहुत बढ़िया आदमी है। हाँ। उनका बिगाड़ू नाव है। अच्छा। हाँ, या यहीं बगलिया रहत है। वाह दे ऐसी ताक, वाह दे जौन पेड़वा ना बीचों में घरा देखात है, वाह, हाँ, हाँ। खड़ा हुआ है उनका। अच्छा। हाँ, तो वही कहे नहीं कि तुहें आधी रात पछलहरा कौनो चीज के काम लागी, चाहे तू रहो, चाहे ना रहो, हाँ। हम पूरा देख लिया करब। तब तो बढ़िया है। अब पावरदार आदमी है। अब पावरदार रहे तब्बे तो। हाँ, उनके जौन है दादा ई पहले ही दो तीन चक्कर प्रधान रहे बाहर के। अच्छा। तो एकर खटका तू ना करो। नहीं तो वो अब भाई उनसे बनाए नहीं व्यवहार, आवे वाले टाइम में दो चार दिन से और बनाए लिए भाई। हाँ, तब बस का करे? बिना व्यवहार के तो रह नहीं पाइबो अकेले ऐसी। चलो तब सो जाए, दोपहरिया है, मजा मारा जाए। कहाँ गयो भाई बिलान दास? का भैया? कहाँ गए? ना है, कहूँ गए। आए ना, थोड़ा मिले के रहा। अच्छा, कोनो काम रहा का? हमरे बारे में कुछ बताई ना है तुम्हें? नाही, एक दो बिगाड़ू रहा। बिगाड़ू हम ही हुई। अच्छा, आप ही हो? हाँ। हाँ, बहुत तारीफ करत रहे, तार खातिन बहुत अच्छा इंसान है। हाँ। हाँ। तो कहाँ है, सोत हैं का? सोत ना है, कहूँ गए रहे, जानो खेते ओते, अब आवते होइहैं। अच्छा, अच्छा। हाँ। तो जात रहन तो हम कहते हैं भेटाए ली। ना, अच्छा, क्यों अकेले बैठा रहा, एकदम से कचाई जाइत है। वैसे तोहरे लोग बेफिकर रहो। हाँ। ई जानो कि अपने गाँव में हन, ई ना कब्बो जानू कि हम बहुत दूर से आए के बसन है। अभी अनजान एरिया है ना, कुछ समझ में ना आवत। बेफिकर रहो ओकरे लिए। हाँ। हाँ, हम हन, हमार बिलान दास भाई के बहुत बैठत है। अच्छा। हाँ, बिल्कुल जान लो कि घर के आदमी समझित है। हाँ, कौनो चीज के काम लागी आधी रात पछलहरा, हाँ, हाँ। तुरंत। तुरंत बताइब। तुरंत बताइब। उहे वनहु कहत रहे कि बहुत अच्छा इंसान है। हम कहे, हाँ। अच्छा। तो अब नाई है ना, अब जाइत है, कौनो दूसरे टाइम आइब तो भेटाबे। अच्छा, ना वो तो बैठो आवत होइहैं। ना यार, पता नहीं कब आवे, कौन पता है। अच्छा, अच्छा, ठीक बा तब। हाँ, नहीं गोहराओ ही। कहाँ गोहराई? गोहराओ, देखो कहाँ। गए रहा, उते होइहैं अब। अच्छा, अच्छा। बैठो थोड़े देर। अरे, अब समय होत रहा। अरे, आए तो गए। और बाबू, का हाल? बहुत बढ़िया भाई, आओ बैठो। पानी वानी ना लाए रही रे? अब हम पानी कौन काम है, खड़े हो जाओ। पानी के नाई काम रहा। ऐसे जात रहन तो हम कहन चली भेटाई ली कुछ, जैसे कौनो दिक्कत तो ना है, सब कुशल मंगल है? सब ठीक है, कौनो दिक्कत ना है। अच्छा, अच्छा। कौनो काम लागी, बेहिचक होई के आधी रात पछलहरा बतायो। नहीं हो, जेकरे बारे में बात कर हाँ, हाँ, बतावत रहे कि हमें बिगाड़ू जैसे ये बहुत बढ़िया आदमी है, ये जब आवा जावा करे तो इनके सेवा पानी करो, हाँ, और कौनो चीज का दिक्कत ना आए है, जैसे कबो काम लागी, हाँ, हाँ। तो नंबर ले लियो इनका, दे दो बाबू तो। हाँ, नंबर ले लियो। मोबाइल ना ले, तू ले लो ना अपने। दे दो। नंबर तो है ही आपके लगा। हाँ, तुम्हें नंबर दे दिया। हाँ। मोबाइल नहीं चलाओ तू? बाझा हन। चलाई थे, लेकिन अच्छा, अच्छा, ले लियो बे। हाँ। कहूँ बाझा वाझा हन, फोन मिलइबो, तत्काल में काम होई। अच्छा, और अच्छा। इनके घरों चली जावा करो, इनके मेहरारू ही मिल भेटाया करो, का वही घरा है। हाँ, देखे ना, चली जाओ। अरे, 2 किलोमीटर है। तब? ना हो तो ले जाई, घुमा ले, आज ही हो। ले जाओ, घुमाए लाओ। आओ, चली। जाओ, घूम आओ इनके मेहरारू। हाँ, ठीक बा। जाओ, जाओ। बस वह देव घरा देखात है हमार। हाँ, हाँ। हाँ, और हमार दुल्हन है ना, हाँ। बिल्कुल तोहरे जैसा नीर फूल। अच्छा, जैसे लागत है बहिन हो दोनों जनी। हाँ। अरे, हमें नहीं देखात भैया तो। का बे बाबू? कहाँ रहे हो यार, देख, मिलते हो नहीं आजकल। कहूँ ना, नहीं ले जा रहन घरा घुमावे बने, दुल्हन से भेंटवावे। अच्छा, और भाभी का है? बढ़िया भैया। कहाँ है भैया? अरे, ये जात रहे वही दीदी से मिले। अच्छा, अच्छा। का भाई? कुछो ना, ऐसे कहन लाओ, ले ली हाल चाल, और का भैया? हाँ, तो ठीक है, जाइत है। जाओ। बताओ, हमरे घर के बगल भौजैया के घर, और आज तक हमसे सबसे एक शब्द नाई बोलिस। और ई सार बताओ, हाथे में हाथ पकड़ के घूमत है। कुछ तो हम्मे करे के परी भैया, एकर बहुत जमे लागत है। और हो भाई, का हाल है? बहुत बढ़िया है भैया, आप लोग के दया से बहुत बढ़िया है। अच्छा, ठीक चाही भैया। हाँ, हाँ, वो तो है ही है। तो का होत है साहब? कुछो ना होत है, काम धंधा चलत है आपन, और का होई का हो। तो वो है बात है भैया, कुछ काम लागी तो बतायो, हमरो जनते हो। ना, वैसे हमरे यहाँ वैसे काम वाम कोनो विशेष ना रहत, अगर छोटा मोटा बात जात है, तो वह दे सामान जब बिगाड़ू रहते, वह दे। हाँ, हाँ, बिगाड़ू तो नहीं तो पूरा देख लेते। कौनो भी दिक्कत होत है, एनी टाइम पैसा रुपया, कौनो चीज के कमी आए, कहूँ जाए आवे, भाई जनते हो हमरे मोटरसाइकिल है ये ना है। हाँ। तो कुल काम करवाए देते। अब वो हम, हाँ? भौजी नहीं देखाती हो? अरे बिगाड़ू घरे गई, उनके मलकिन से मिला है। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। और कोनो काम रहा है रहा? ना, ऐसा कहन लै ली हाल चाल। ना, तो हाल चाल ठीक रहत, हमार कोनो बात ना है। ठीक है भैया, तो कोनो काम लागी तो बताओ, चलिए। ना, ना, कोनो काम नहीं लागी। हाँ, कोनो काम नहीं लागी तहार। हे, अरे उठबो कि सोवई रहबो? ये इतना देर लगाई दियो। अरे, अब जनते हो ना आई, जैसे गए ना, काव बताई, उनके घर दुआर और परिवार इतना नीक बा कि काव बताए हम तुमसे। जैसे गए उनके मेहरारू पानी, चाय, खाना पानी कुल एकदम व्यवस्था इतना अच्छा करे रहिन कि काव बताई। कहे ना तुमसे कि कितना बढ़िया आदमी, देख लिहू ना। देख तो लेबे करे सब हैं। वैसे है, घर भर बहुत नीक, एक नंबर के आदमी है। एक नंबर का आदमी है। कहाँ वो ना आया है, कहाँ? अरे वो कोनो कामे चला गई तो हम कहन यह बगलिए बाटे, हम पैदरे चली जाबे। वह उनके दुल्हन लेके आ रही, आधी दूर नुकाई गई है। अरे मने तब घर तक बुलाए लाग चाहिए, मेरे नाही कहन, चलो दीदी, तब कहा थी कि तोहरे भैया के साथे अइबे। अच्छा चलो ठीक है, तब यहाँ कहियो भेटाई गई हम। अब आवत रहन तब यार 500 रुपये वो दीन हो इनके दुल्हन। 500 रुपये वो दीन ही? हाँ। देखी तो। चलो ठीक है, दे दीन। आज लइबे बकरा, अच्छा। आधा किलो। और थोड़ा सा और सामान लइबे, हाँ। और बढ़िया से खावा पिया जाई। अच्छा। तो काम करो ना। का? जाओ अपने भैया लोटा पानी ले आओ, तो हाँ, लेके आई। पियास लाग। जाबे रहन नैहरे, अबहीं साड़ी वाड़ी कोनो व्यवस्था होई नहीं पावा है। एक जने चला गए हैं कामे पहिया, बोने अगोरी तो बड़ा टाइम लाग जाई। लो बिगाड़ू भैया के लगे फोन लगाई। हेलो। हाँ, हेलो। हाँ भैया, का हाल है? बहुत बढ़िया, आपन सुनाओ। हमरो बढ़िया बाटे। अच्छा, अच्छा, तो कोनो काम है, काहे फोन लगायो? हाँ, काम तो रहा, जैसे हमरे वही चला गए हैं काम में। अच्छा। और बिहाने में जाए के नैहरे। अच्छा। तो साड़ी वाड़ी लेबे रहन। हाँ। हाँ, और चूड़ी उड़ी कुछ रहा नहीं हमरे पास, तो हम सोचन चली जाई बजरिया से ले आई। तो एक काम करो, अकेल ना जाओ तू। हाँ। हम आई थे, घरा बैठा रहन फ्री, आई थे हमरे साथे चलो। हाँ, तो वही कत्ती फोनवे लगाए रहन भैया, आओ ले चलो देवाई दियो। ठीक है, आई थे, बस 2 मिनट लागी तोहरे लगा पहुँचे में। अच्छा, ठीक बा, आओ। ठीक, आई थे। कहाँ है वो? हाँ, चलो भैया, आई गए। जैसे काव काव लेक है? चूड़ी लेके रहा। हाँ, ऐसे हो जाओ। ओ, चूड़ी लेके रहा, एक ठो साड़ी लेके रहा। अच्छा। हाँ, एक ठो सैंडल सोचत रहन ले लेई। नहीं, नहीं, ठीक है, ले लेओ। जैसे पैसा वैसा दे गए लेकिन पैसा वैसा कुछ दे के गए ना है। तब होबो ना करी घरा पैसा कहाँ से हइयो ना बाटे, अभी कमोए करत है। अब चलो ठीक है, जौन जौन काम हो चलो ले लियो, हम पैसा दे देते हैं, ठीक? ठीक बा, ठीक। आओ चलिए, बैठो। बहुत अच्छे दाम में मिली गवा है कपड़ा उपड़ा कुली है। और कितना बढ़िया है। कुल अच्छा बाटे। हाँ। हाँ। और चाहे जब कौनो चीज खरीदे के होई, हाँ। तुरंत हमें बताइयो। अरे, वो तो बतइबे करते। मार्केट की, हाँ, हाँ। घाम लागे, थोड़ा छहाई लिया जात है। आओ, यहीं कहूँ छहाई ली थोड़ा सा। हाँ, वह ना। या ऐसे आओ छावा। हाँ। वैसे जो सड़िया लिही है ना, हाँ, बहुत नंबर एक साड़ी है। सड़िया तो मस्त है, ये बनारसी और तू जब पहिर लेबो ना, तो कसम से एक नंबर लुक लागी, बहुत अच्छा लागत है हमें। हाँ। और ये कुल काव पहिरे भाई, ये जौन किलिया आप पहले हो, का पहिर लियो? तो जैसे पैसा वैसा ना आए रहा, तब का करे? औ ई 5 रुपया वाला पहिरे हो, शर्म नाहीं लागत है? देखी, देखी पैसा, उ धरे हैं कि नाहीं, सब बना बना भुला। देख लियो। ये तो भैया बिगड़ुआ हो, बिलान दसों मेहरुआ हुआ है। लाओ वीडियो बना ली तू। कुली है बाटे। क्लियर रखी हुआ है? हाँ, बा कुली है। अब मजा आई। कसम से ही जब वो पहिरबो चुड़ीवा ना जौन लिही हुए पूरा, हाँ, हाँ। हियाँ से हियाँ तक, हाँ। इतना गजब के लागी, कसम से काव बताई। हाँ। मगर तू बेफिकर रहो, कौनो चीज का अगर काम लागी, हम्मे याद किहू, घर के परिवार आपन समझियो। अब आपन भाई मानी थे, तो कोनो बिल्कुल टेंशन फ्री रहो ओकरे लिए। हाँ, और चली घर ही, चाय पानी पिया जाई। देखिए, अगोरत होइहैं। तब और का। और थोड़ा चाय बनाओ अपने हाथे और पियाओ। रास्ता में हिले कहूँ पियन ना है चाय हम। ठीक, ठीक। आओ, बैठो। चलो। का हो बिलान दास भाई? कुछु नाहीं भाई, कामे पा गए ना, तो जल्दी छुट्टी कइके लौट गया। मेहरारू नहीं देखाती हो? अरे वो मेहरारू हमरे जौन है नैहरे जाबे ही तो साड़ी लावे गई ना, तो वह फोन लगा के बताई ना, बिगाड़ू भाई जे नाही, उन्हीं सथवा गई ना लावे। कितना बड़ा जाहिल हो यार। का भवा? मने ऐसे चाहे जेकरे साथे अपन मेहरारू भेज देत हो। नाहीं, नाहीं, उनका हमार भैया वो सिस्टम दूसर है, वो बहुत ठीक आदमी है, उनके ऊपर हमें फुल विश्वास है। कितना विश्वास है ना, देखाई? का देखाइबो? ले देखो, देखो का का करत है। देखो तो हथवा पकड़त है। हाँ, देखो। बस। इतना सार हरामी निकरा हो, विश्वासघाती। अरे, उ सार बहुत हरामी है। हाँ। इतना बड़ा छिनरा है ना कि आज तक भैया जौने गाँव में यहाँ गए है, बगैर ओकरे दाग लगाए निकरा ना है आज तक उ। ठीक है, अब यही मेर केहू विश्वास विश्वास ना करा करो भैया। आयो है तू यहीं कितना दूर से, यहीं बस गयो है। अरे बाबू, हमरे पास पड़ोस तोरे रहित है, तो हमरे सबसे जौन काम लागे कहा करो भैया। ठीक है, हम बताई, बहुत बढ़िया बात कहो, हमें घरे जाए दो, बहुत टेंशन होई गो, हमें जाए दो। इतना बढ़िया आदमी है वह कि का बताइए, तो अपन सगा भाई बाप नाहीं करिहैं। हया कुल इतना नीक नीक सामान बाटे। का देखत तू? अरे वो गए रहन। का भवा? का भवा का? इतना गुस्सान काहे हो? जवन तू करत हियो ना, आज हम जान पाए। का हम करित बा दादा? अरे काव करत हियो, काव कही, गलती हमरे है हिसाब से अगर देखा जाए तो। आखिर में कुछ बताइबो खोल के कि मने नाहीं बताई, बस ई है, आज से तुहें केहू के साथे कहूँ नाहीं जाए के है बस। काहे, कौनो गलती होई गवा का? ऐसा है, गलती होई गवा। आखिर में भवा काहे? देखो बिगाड़ू काव कह देवाई। बिगाड़ू तो नाव ना लियो, हरामी सारे, बस सिर्फ सारे एहसान लाद के बस फायदा उठावा चाहत है। दुनिया में बहुत हरामी सारे पैदा है, कसम से बताई था। आखिर में के कौन फायदा उठाई लीस तोहार? उठाइन, उठाइन हम जानेन। बस इतना तू जान ले, तुहें कहूँ अब जाए आवे नाई है, कुछ भी काम लागी, घर में रह लिहो, रोए गाए लिहो, लेकिन केहू का एहसान नाई लेके है बस। मोबाइलिया कहाँ है? मोबाइलिया हमार घर में धरा है। जाओ लेके आओ तो। हेलो। हेलो। जवन बकचोदी करत हो, इहे मना कहत है, मारी लपोटा आप पे बस। का बताई अब? पता नहीं कौन बात कती तू गुस्सा, हम जानी नहीं पाए। यही में पीठ पीछे गुल खिलावा जात है। आखिर में हम किहन काव है? किहो है, बहुत कुछ किहो है, बिगड़ुआ के साथ ही। पाप लागी मेर कहा बहुत। पाप ना है, कुल हमें सब पता है, हम जाने ओका कुल हमें ना बताओ। हम उन्हें अपन भाई मानी। भाई, भाई ऐसा सब मानत है, भाई ना ऐसा कहे भैया, फिर बन जाइए सैया, फिर वो हो जाता सिस्टम दूसर। रुको, उन्हें सार का हम बुला इतना ठीक आदमी है ना, पैबो नाई। चुप! हरामजादी। हेलो, कहाँ हो भाई? तबे घरा चलाओ, काम रहा। नाहीं, नाहीं, ऐसा कौनो बात ना, आओ तो बताई। आवत ही। कुकुरिन कहूँ का। आखिर में कौन बात है? कुकुरिन तो ठीक कातिक का है, कम से कम वो अगवा अगवा जाती तो पिछवा चार कुकुर जाती तो पुक पुक तो करा करत ही, लेकिन तू नाहीं ठीक। हरामिन। कुछ करबे नाहीं केन तौने भी इतना। का हाल है भाई? हाल ठीक है, कौनो दिक्कत ना है। तबीयत उबीयत खराब है, काहे? तबीयत हमार ठीक है, सब कुछ सही है। नहीं, कुछ गुस्सा दिखात है चेहरा तोहरे, का बात है? गुस्सा वाला काम करबो तो गुस्सा रही भाई। उहाँ हम सोची थे कवन गुस्सा वाला काम हमरे कइ दिए ना है। ये बताओ कि जब तोहरे ऊपर इतना हम विश्वास करें तन मन धन से, हाँ। तो तू यही दिन रात कहती हमरे मेहररुआ बैठाए बैठाए ले जा रहे हो कि हम अंचक पंचा करी। तोहरे मेहररुआ का बैठाए ले गया ना मार्केट। मार्केट तू ना ले गयो रहा, जहाँ ले गयो रहा हम जाने आने। आ, ये कहाँ ले गया? तू ले गयो रहा सिस्टम बनावे भैया। इमे ना बोलो। तनी कुछ सोच समझ के बोलो। तो फायदा उठाए लियो। इलाका की बात ना है, तुहैं हम बहुत खास मित्र समझन हा। नहीं, तू खास हाउ तू। नहीं, हम नहीं हुई तहार खास मित्र। ये मेरे मित्र नहीं राखित कि पीछे गांड मारो। कहाँ रहे भाई? ऐसे चलाए आवाज वाज सुनन तहार तो। अरे तो कौन आवाज, कहूँ मारपीट हुआ थे दोनों जन में? नहीं तो बैठा, उन्हें बैठा रह दियो ना, काहे उनके ऊपर तू गरमात हो? नहीं, हमार कोनो हक है। पड़ोसी हुए घर। अरे थोड़ा शांत हो जाओ। हमार हक ना है उन पर गरमाए का, नहीं, क्योंकि घर तोहार होए। हम तुहैं यही पाए बुलाए ना। हाँ। कि आज तारीख से हमरे ऐसे घरे दुआरे आगे पीछे ना दिखाई पड़े बस। एका हम तुम्हें बताई दीत है। हाँ। ना हमसे बुरा होई ना है। तोहरे सा दोगला हरामी। इतना ठीक आदमी है ना ये। देखो, अपशब्द बात ना बोलो। अपशब्द ना है, अब कहीं तक कि अब का बताई, कहूँ बंदूक हंदूक धरे होई तो आज दाग दे तोका, जौन काम तू किहो है। बहिन मानत है आपन हम ये। बहिन मारे के खूंचा पर निकरो चपटा हो जाई तहार। बहिन मानत है। कावन गलतिया भो बताइबो यार, कुछ खुल के। फरम वस है साला। का है फरम? हमरे मेहरारू का। राखित है? तब? अरे जबानम तोरे जबनियम कीड़ा पड़ जाई है। कीड़ा पड़ जाई है, आए बताओ। ये हमरे गाँव में आव रहो करे। फाजिल बात ना बोलो। फाजिल काहे ना बोलो? हमरे दो जन का मैटर है। वो हमार बहुत प्रिय मित्र हुए। के प्रिय मित्र? नहीं। तो ठीक है, प्रिय मित्र हुए तो प्रिय मित्र लेकर रहो। हाँ, तो यह बताइ दी था, दोबारा कहूँ दिखाई पे तो हथवा गोड़ा तोड़ के बानर बनाइ देब तुहैं। हले सारे आपन 500 रुपया ली, हले धइ ले, हले ई सारी है कहती दियर रहो सार, गड़िया में खोंच ले आपन 500। फायदा उठावे मारे तब पैसा दे के भेजा थे, ले जात है तब। इन्हों पैसा 500 रुपया कहते जइहे इज्जत गवावे जात ही। अब तो चुप्पे रहो, चुप्पे उल्टा ना बोलो, समझो? मजबूरी है ना तुहैं, मार के खेद दी जाती हूँ अपने नैहर में। अब का बैठा जाते हो ना अपने घरे? अरे जाई भाग, यार, भाग, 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 भाग सारे। बुआ जान। भाग, भाग सारे, मेरे घर से भाग। कुकुर सारे। दिखाए ना पड़े सार। भाग। ऐसा है बाबू ना। हाँ। अब सारन के ऊपर केहू भरोसा ना है। अब है तो भैया। हम केहू के ऊपर भरोसा ना करब, अब भरोसा सिर्फ तोहरे ऊपर करब बस। हाँ भैया। हाँ। अब देखो हमार बगल तोहरे घर है, जब एक हाथ गोहरे बुजुर्ग ऊपर। अब कौनो काम लागी तो इन्हीं बुलायो। और केहू नाई बुलावे के बस। इतना ठीक आदमी ऊ रहा। चुप, चुप, ओकर नाम ना ले। हाँ? देखत हो बहिन, एकर आस्ती के भूत उतरा। हरामजादो। अरे भाभी, काहे इतना टेंशन लेत हू? हमरे सब हैं नहीं। चलो ठीक है बाबू, हाँ? हाँ, ठीक। कौनो काम लागी तो बतइबे। ठीक है भैया। अभी नहीं बुलाए ले करो, घर पिछड़वा घर है। ठीक है। अब मजा आवा, चलित है भौजी से मजा लीत है। कितना दिन से कोशिश कर रहे हैं, लेकिन ई सार कलुआ बीच में टांग लड़ाव रहा। कौनो मेर तो अब दाँव खेल पाएन है। भाभी, का हाल? पहले हाथ हटाओ, बाहर खड़ा होकर बतवाओ। अरे का बनला, चलाइ दी, गोड़ो तो नहीं, नहीं, हम धोए बहन, बताओ का बात है? कुछ नहीं, भैया कहाँ गए? भैया तोहार कहूँ गए हैं। ये हथवा में का गोदाई हो? देखो हाथ वाथ ना छुओ, हमें बिल्कुल पसंद ना है। भौजी लागत है, छुई लिया तो का हुई? ना, बेकार लागत है। का बेकार लागत है? ये हमें क्यों छुअत उअत है तो? अरे छुई लिया तो का तोहार काट लिया बे? कटबो ना है, लेकिन अच्छा ना लागत ना। का ना अच्छा लागत? ये क्यों छुअत उअत हम तो? बा, पता नहीं का। अरे, ई देखलन कि कतका लाग है मोतिया। सितारा हुए और का हुए? कहाँ से लिहू रही कपड़वा? अरे, लेहन रहा सादुल्ला नगर से। अच्छा। हाँ। तो मने भैया ना आए हैं घर? ना है, कोनो काम रहा, और बाद में मिल लिहो, अभी ना आए हैं। ना, हम कहें चली, क्यों ना आए हैं घर, तो चली हाल चाल ले ली, भौजी अकेले हुई हैं। नहीं, नहीं, हाल चाल हमारा ठीक बा। अच्छा। अरे, हमें थोड़ा काम बाटे, बाद में आओ भैया से अपने मिल लिहो। अच्छा, ठीक है भौजी, जाओ। साला बैंक के कर्जा वाले और तंग किहा है, पैसा हइये नाहीं है। कहा थे ना हुई तो अगले महीने में नोटिस आई, फिर जेल हुई जाई। कहाँ से व्यवस्था करी हम, कुछ समझ में ना आवत है। का बरबरात हो? का बरबराई था, तू का ना जानो। जवन घटिया दोस्त बनाए हो ना कि काव बताई हम। क्या का? वो चिरौजिया हरामी। तू हरामजादा, तू आए हो का? लुक्की लगावत हो, तहार हम पूरा चाल जानित है। चाल के बात ना है। दिन से मन तहार लागत ना, चाहे तोका भगाई दिहन है। नल पे हाथ गोड़ धोत रहे ना, कम गलत गलत जगह छुए। ना करो, जवन करी सोका तो कुछ कहबे ना कियो। अब एका तू आए हम उल्टा सीधा लगावत हो। जवन कनपटा मारब सुन हो जाए जो कहूँ उल्टा सीधा परपंच करी। एक तो वैसे टेंशन साला सवार है तो बतिये नहीं सुने का तो का तुमसे कहा सुनी रे? छूट जाए दिए सखी, वो का फिर बुलावे लगी काली और सारे का? फिर जाओ मजा मारो ऐसा है। बुलाओ ना भले, लेकिन बतिये तो सुने के चाहिए हमार। नहीं, हम बात ना सुनी तहार। बात सुने ना हवा एक चक्कर, तब लई गए रहा हुआ जंगले जंगले घुमा इस साथ। पता नहीं काव काव किहिस। कुछ पता ना आए है। कौनो चिन्हो ना लागे कि वो मत देख ली कि कौन मेरे काव होई गवा। जब हक हरामी नहीं कहे घर मा। परपंच पियले चली आवत है, एक तो पैसा के टेंशन, एक तो ई टेंशन पियले रहत ही। भौजी, ओ भौजी, कहाँ? का भय? कहाँ रही? अरे काम करत रहन, बताओ कोनो काम रहा का? ठीक है, हमरो सब। भैया ना है घरा? ना, वो ना है। कहाँ गए? अरे कोनो काम में गए हुई हैं। अच्छा। पैसा लेबो? नाही, अरे, पैसा अरे का भाई। करबो? अरे नाही। अरे ले। कह दे, हमें नाही चाही पैसा। अरे लिया पाओ, खाओ। हमार मरद कमात है, हमें होइ जात भैया, हमें पैसा के नाही जरूरत बाटे। अरे भाई, लियो खर्चा बर्चा, नाही, लियो लाली लिपस्टिक, पता नाही का धुन। इतना गरीबो नाही है हम। पैसवा लियो भौजी, चाहे ना लियो, लेकिन तू हमें बहुत छोड़ पसंद है। नाही। अरे का भाई, छोड़ लिया तो खियाए गए भौजी हो। खियाए गए ना, तू आज के बाद से मेरे घरे दिखाए ना पड़े। बे भौजी। हम गरीब है, लेकिन छिनार ना है, दहिजरू पूत नहीं के, भाग जाओ मेरे घर से। अरे देख ली। तू भागत कि नाही? हरामी नहीं का, एक ठो हरामी बा, वो हमार बात मनता ही नहीं कब्बो कि ई हरामी है। ए भैया, तू दिना में जब घरा नाई रहत हो ना, हाँ। तो यक मिला सार आवत है, बदतमीजी बहुत करत है भाभी साथे। बिगाड़ू ना हो, है ना? नाही बिगाड़ू ना, वह इतना सीधा साधा आदमी कुल वे करते ही ना है, पहली बात। नहीं, वह साला हरामी है भाई, ऊपर पंच करत रहा, और केहू आई नहीं सकत। वह ना हुआ है, जो तोहरे घर के पिछवा चिरौजिया नहीं रहते, वह सार हुए। का कर रहा हो? अब आज हम देखे ना, भाभी का ऐसा पकड़ चबदाए रहा। अब वह बार बार कहा हमें छोड़ो, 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 लेकिन वो सार मानन नहीं रहा। तो और तो कुछ नहीं देखे हो? अब हम तुरंत चला गया नहीं यहीं से। सही कहा तो कि मने अरे कसम खुदा की भैया, कसम से बताई थे। अब वो नहीं सार का वो मार मार पटक पटक के ना कि का बताई। अब हमार बताओ फर्ज रहा तो उसे बताई दे ना, आगे तहार मर्जी का करबो। नहीं, नहीं, है प्लान हमरे लगे। ठीक है, तो हम ऐसा बात है तो हम देखे थे। ठीक। हाँ, ठीक है, ठीक है। तब के सब सारे हरामी है, जाई थे लागे पूछी थे हम। ए, का हुए? कल यहाँ चिरौजी आए रहे? आए तो रहे। तो कोनो बदतमीजी तोरे साथे कर रहे का? का बताई, जब कोनो चीज बताओ तो मन तनाव मरही लागत है तुरंत। हाँ। आए रहे, छेड़त रहे। वो आए रहा, बताओ रहा। के? जो लौंडा अपने यहाँ घरा कबो कबो आवत है। तब कल हम ही खड़ी रहे ना, आए कहीं हम जबरदस्ती मेरे साथे करे लाग रहे। अरे तो उन्हें पटक दिया, मरी जइहैं सार, जो यही मेर करी है तो। अही तान तो रहे हो। अरे का बताइयो का? बिगाड़ू इतना ठीक आदमी रहे ना, वो फिर उनका नाम ना लियो, बकचोदी ना करो। अच्छा, तू काहे भड़का? चुप! काहे भड़का हो? यही पे तुमसे कोनो बात नहीं बताई, बताए तू मनते ना हमार बतिया। हमें नाई मानब केहू कहे से। हाँ। हाँ। अच्छा, हम काल देखब, हम जाबे काम पर लौट के आइब और वो आई फिर अगर दोबारा, बस हम आई जाब, बस देख लियब, तब हम उन्हें बताई थे सार का। ठीक है, जैसे हाँ, ठीक है, ठीक है। भौजी, काहे ना टेंशन में ही, का भा? काहे, तुसे कौन मतलब? हम तुसे कहे रहन कि मेरे घर नहीं आओ तो का करे आयो है? अरे आयन तो का तोहरे जमीनिया उठाई लिया जाई थे मुड़वा पहिया तोरे घरा के। तो दूरे बैठो ना। तो बैठा तो हन। ई का बा हथवा में? हथवा काहे छुआ तो भला, अब हम ना जान पाई बेटी तू। भाई सारे हमरे घरे का करे आवत है, सारे हरामी साले कुत्ता इहे करे आवत है, सार वही लुकान देखत रहे। अरे तो का भे छू लेन भौजी? तू सार बात कहे, बात कहे, मारत हरामी काहे हो? साले। उल्टा अकेल सीधा जान के साथ छड़बो आई के मेहरारू रे। कहाँ छेड़ी था यार? का करे रहे रे, बताओ तो। आए के हमार हाथ पकड़त रहे, कहत रहे कि रोज रोज। काहे हाथ पकड़े साले, काहे पकड़े? बताओ, बताओ सारे, बताओ। अरे यार, भौजी नहीं से पकड़ ले तो कहूँ खियाई गए। हाथ पकड़त है। पटकब सार छितराई जाबो, तोहरे सब हरामी हो साले। उ बिगड़ुआ रहा तो साला हरामी रहा, और ये तो सार हरामी। बिगाड़ू कहाँ हरामी है? आखिर में तुम एक बात बताओ, कौन वजह से तू मने बेकार मारे हो? यह सार हमें वीडियो बनाई दिखाई रहा, तोरे खड़ा बतवा रहे हो। वीडियो तो दिखाओ, तुम वीडियो हुआ। हे, या देखो, ई का हुआ था? हे भगवान, भाई, इतना जब कपड़वा आने जात रहे हमरे लोग, हाँ। तो वही रहिया में रुक के छाए लाग गई रहा। अच्छा, एकर अवजिया काहे नहीं बाय? अवजिया ना है वीडियो। काहे नहीं बाटे? कौन वजह ला सारे है? आवाज वाला वीडियो। आवाज वाला वीडियो दिखाओ। अवजिया वाला ला वीडियो। कहाँ है सारे में, कहाँ सारे आवाज है, कहाँ सारे कहाँ है? आवाज बढ़ाओ सारे का। तो ऐसे कनों को लगा के सुनो, बहुत स्लो रिकॉर्ड है। सर, चलो, कैसे बात है? बहिरन सर, बहिरन का, बहिरन, बताओ सर, बताओ सारे, काहे आवाज बंद करे, बताओ। आवाज वाज ऐसे रिकॉर्ड भय रहा। फंसावे खत्ती कुल करे है ये। हाँ। ये दू जने ऐसे बैठ के बतुआ रहे, मतलब कपड़ा वपड़ा वो दिखाओ दिखाओ रहे कि लेके आवा गए खरीद के। हाँ। तो हम ऐसे वीडियो दूर से तो काहे से सारे बनाई रहा? हम ना देख जात रहे। सर, नहीं देख, इन्हें सर, बुढ़ऊ का ना, नहीं देख जा रहा साले। हमें भौजी पसंद रही बहुत। अरे सर, पटक दिया सार, मरी जाबो हरामी साले। देखो। दाढ़ी सार रखे जैसे कौनो गढ़म कुछ जाम है। नजर ना साले, पटक के मारत दोबारा इसी। भणुआ साले। भाग सारे हरामी कुत्ता, भाग। वो है ठीक रहा इनसे का ज्यादा। ठीक रहा? अरे, अब उल्टा तो बोलत रहे हो। बड़ी गलती होइ गई हमसे। अब लगा के फोन उसे माफी वाफी मांग लियो। इतना ठीक इंसान कुछ करही परी, अब थुक्के चाटे के परी भाई। थुक्का चाटे के परी। हेलो, हाँ बिगाड़ू भाई, का? नाहीं, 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 ऐसा बात नाहीं है। नहीं, मैं घरा चला उतियो। उ कुल भूल जाओ बाबू, तनी भर चलाओ, 2 मिनट कहती चलाओ तो बस। अरे हम तोहरे गोड़े गिरी थे, चलाओ बस। हाँ, हाँ, ठीक है, आओ, आओ, आओ। आओ, आवे कहिन है? इतना ठीक इंसान है, इतना उ जलील करे अपने मुहारे बोलाए के, तौने पास कहा थे वो। अरे अब्बे कौनो मेर माफी वाफी मांग ली, अब का करब? तब? ठीक आदमी रहा वो। का करे वाला भाई? और कुछ बाकी रहा बेइज्जत करे? ना भैया, बैठो। का भाई? अरे अब का बताई, उहे जौन उ रहा चिरौजिया। हाँ। आवत जात रहा सार, तो इन्हें पकड़त रहा, छेड़त रहा रोज। अघाने हो? और उ कुल बतिया जौन तहार वाला रहा ना, हाँ। उहे साला बताए रहा, वीडियो बनाए ली रहा, गए रहे जे कपड़ा छहात रहे खड़ा, तो वही वीडियो बनाए के दिखाई दी रहा, वजिया बंद करे रहा वीडियो, तो हम जानी कुछ अंचक पंचा हुआ था। हाँ। तो भेदवा आज खुला बाबू। वही दूसरे कहे मनाई आदमी चले चाहिए, अपने हिसाब किताब से चलो। हाँ। हाँ। हम तुहे बाहरी जान के, हाँ। हम तुहे बाहरी जान के तुसे एक मित्रता के है ना, बहुत आपन समझ के कि तू आपन हो, हमें तोहरे दूसरे चीज पर ना हमार नजर रहा, खाली तोहरे पर नजर रहा। भाभी कुछ गलत सोच गए हुई हमरे बारे में कि ऐसे ऐसे रहा, कौन मेरे काव करीन। अरे भाभी काहे ना गलत सोची हैं? तो ओकरे लिए हमें माफ कर दो बाबू, अब ये गलती ना हुई। टेंशन में इतना रहन कि 2 रोज खाना नहीं खायन है। नहीं तो अब माफ कर दो, अब जस रहा वैसे रही, आओ जाओ भैया, ना कुछ करना, ना धरना, बेइज्जत कर दियो मुहारे अपने बलाई के हमें तू 2 मिनट में। ओकरे लिए हम दोनों जने माफी मांगित है, माफ कर दो भैया। जैसे ही कहत रहन कि उ जौन 500 रुपया वापस हो गया रहा, तो ओका दई दियो, नहीं तो ये हुई कि संबंध हमार तहार खराब हो गवा। वो 500 ले लियो, मगर जौन हमें जलील के हो मुहारे अपने, बहुत खटका है हमें। ओकरे लिए हम गोड़े गिरी थे भाई। हेलो। हाँ, अब माना जाए कि हमार सार संबंध जस पहले रहा, वैसे रही। आओ चलिए अंदर आओ, कुछ चाय पानी पिया जाए, तो ओकरे बाद आगे का कुछ करा जाए। चलो भैया। चलो। आओ।